दखिनहा, ए दखिनहा, बल्ला उल्ला बनाए लियो, आज होलिकवा हुए, आज कुल्हू मा जलावे नाहीं बा, बल्ला उल्ला बनाए लियो? हाँ जिज्जी, हम तो बनाएन हन, अपना बताओ। हम ये सोची कि का जानी बनाए हो कि नाहीं बनाए हो, जाए होसुआई आई। हम बनाएन दीदी, 1 घंटा पहिले बनाएन। नाहीं हो दखिनहा, हम बनाएन नाहीं, तब तो तुमसे पूछेन है। हम बनाए ना, कब्बे नाहीं रखेन, झुरवाए बाटे बनाए के। दखिनहा, एक बात कही तुमसे, आज तू नाही ना किहू। हमार मुड़वा बहुत खजुआत रहा, तनिका आज देख लेती। सब कहत हन कि ढिलौआ लौआ बहाए दे होलिकवा में, तो फिर ढिलौआ नाहीं परतेन। आज तू हमार हेर दे ढिलो, हम लेते का होलिका में आज बहाए दी। होलिका बुआ के साथे उहो जर जाई, फिर हमरे बाद हमरे परी नाहीं। बहुत बहिनी हमरे ढिलो परा है, बहुत परा बाटे, हम का बताई। अरे जिज्जी, उ तो हम तो जनता रहन कि तोहरे खियाँ आए जाब ना, तो तू ऐसे खाली नाहीं जाए देतू बिना कुछ करवाए। ढिलौआ तो हेरे बा, पाई तो नाहीं हम, लेकिन कहा थी तो ला तोहार सक्कवा दूर कर दी। चलो बैठो। अच्छा ठीक बा दखिनहा, ये कुर्सी तो नाहीं ठीक है ना हेरत। चलो हुआँ भुइयाँ बैठी बाटे बहिनी, चलो तनिका देख लो भुइयाँ बैठी बाटे। और तुम्हें बीड़ा पेड़ी कुछ दे दे, बैठ के तू हेर दे हमरे। हेर दे बहिनी, हम बहुत कचाई गए हैं। जब देखो ऐसे हमरे शर्म लाग जात है, केहू के सामने ऐसे खबर खबर खजुआओ, बहुत शर्म लाग जात है। अच्छा जिज्जी, चलो, तबे तो हमार उ बेटउआ कहत रहा कि बड़की अम्मा का छुआ कुछ नाहीं खाए लायक बा, देख ले रहा ना, एक दिन कहियो खजुआ के मारत रहू, चटर पटर करत रहू। तब चाचा चलो हेर दी दादा, खतम हो जाए। ए हे दखिनैया, दखिनैया, चन्निया देख बहिनी, चन्निया पर। अरे बहुत खजुआत बाटे बहिनी, बहुत खजुआत बा, देख चन्निया पर, भागत बा जैसे रेंगत बाटे, देखी। अब भागो जिज्जी, तोहरे तो जौन बिलवा चुआ था दादा, चन्निया चन्निया करते कनपटिया देखो, पिछवा गड़हिया में देखो, जे बार है उतना ढीलो है, चुआ था यहाँ से वहाँ। भागो, तोहार छुआ नहीं खाना है। अरे बहिनी, बहुत पुण्य पैबू, बहुत पुण्य पैबू दखिनहा। हमार मुड़वा जान लो चाल डारत है, ऐसे हमरे रतिया में अंगुइया नहीं लागत, रतिया में ऐसे उठ के बैठ के खजुआइत है। ई नाता जानती हूँ, सुखे हमें खदेरते रहत है बहिनी, इतना हमरे किया परा बाटे। दखिनहा, तू कहत ही इतना परा बाटेन, अबे हम ललकी के देखा रहे तो ललकी कहत रही कि एको नाहीं है जिज्जी, कहूँ एक आध बाटेन, और तू कहत बाटू इतना परा है। भागो जिज्जी, उनके कहाँ देखाए पड़ता, कोनो चीज सामने में रहता तो देखाए नहीं पड़ता, और ढीलो की इतना छोट चीज देखाए पड़ी, इतना महीन, वो तो हम वाल वाल की तार खत्म कर देबा, ना तो तुम्हें ढिलौआ का ना होगा, तुम्हें कूदे पड़त होलिकवा में। दखिनहा, ए दखिनहा, अबकी होलिकवा कहाँ धरा बा हो? उहे गौवा के दक्षिण धरा बाटे। दक्षिण, अच्छा। हो, उनके खेतवा में, झगरू खेतवा में। अच्छा, अच्छा। चलो तो ठीक बा बहिनी। घर के बगलिए बाटे, ज्यादा दूर जाहू नहीं पड़ी। चलो जिज्जी, नजदीक बा, बढ़िया बाटे। हाँ, और अच्छा ही बताओ, कुछ गानो वानो सीखे हो? सब कहत हैं कि गाना ना गावे के चाही हुआँ। अरे रहिए सब जनी, तब गावा नहीं जाई हुआँ। उतराही अम्मा उम्मा रहिए सब जनी, तो गाना ना तो गवही पड़ी, तो कुछ याद वाद करो, नहीं बेइज्जती होई। और का, हमें तू ही जाना जाता अपन हलिया ना, सब नहीं जानत। जाओ दखिनहा, तुहू जौन बात करत हो। मने गाना हमरे ना आवत? ऐसन ऐसन गाना एक सांस में देखो, हम पांच गाना गाइब एक लागे। तू हमें का जाने बाटू? गाना गावे में तो हम मशहूर रहन, अपने गाँव में मशहूर रहन, तो भला यह ना गाइब हम गाना? अरे जिज्जी, उ तो पता बा, हम उहे याद कर ले, उनके लड़कवा भैरव सोहरवा गावे गए रहू, कि जानी ना पाए कि कहाँ शुरू की वो कहाँ अंत भय। अब उहे मेर होई और का, जौन बचा खुचा बा तौन अब की गंवाई देव, नहीं तो गंवाए नहीं। अच्छा जिज्जी, अब चली, साँझ होई गया बाटे, कुछ हो बाटे, जान तू, गुजियो उजियो सोचे रहन कि कुछ बना ले, बिहान तनका होली होली खेले के उ रही। अच्छा ठीक बा, चली बा, खत्म होई गया। और कहत हुई जब होलिका में बहाव तो होई सके, वो अपने खत्म हो जाओ, नहीं खत्म होई तो देखा जाए। चले दे जिज्जी, हाँ, फिर मिला जाए होलिका के लगे। अच्छा ठीक बा दखिनहा, ठीक बा, जाओ लेकिन हमें बुला लिहू, पठा दियो अपने ननकउआ का, आई हमें बुला ले जाई। हाँ बहिनी, दखिनहिया सही कहत रही, लाओ हमहू अपन सर सामान जुहाए ली। और चली तैयारी बनाई हमहू होलिका जलावे का। हे दखिनहा, दखिनहा, तनिका तू देखियो ना, तो जान ना पावे कि हम एम्हा ढिलौआ धरे बाटिन, बतायो ना केहू से। अच्छा हो जिज्जी, शर्म नहीं लागत हो रे, यह कुल करत है। उहे तू पुजोले थरे हम ढिलौआ किया धई के लेके आए हो। अब भागो तार सरियो न पछाए लागी। अच्छा दखिनहा, चुप रहो बहिनी, तुसे हाथ जोड़ित बा, ना बोलो, ना बोलो बहिनी, सब जान जाई, बड़ा बेइज्जती हुई जाई हमार, बहुत बेइज्जती हुई जाई। रहे दो, कोनो में बहाई दे दे, मैं जानती हूँ कितना काटत है, सब कहत है कि होलिका में बहाई दे तो ढिलौआ खत्म हो जात है, यही खातिर ले आयन है। चलो बहिनी, ठीक बा, फेरी ओरी कइ लियो और चलो, हाँ, होई गे जौन होए रहा। मोटका जिज्जी, मोटका जिज्जी, चलो फेरी ओरी करबो नहीं, तुही शुरू करा थी, चलो फेरी ओरी करो। चुप रहो ललका, पहले अम्मा बड़ी बड़कवा बाटी हुआ करी कि हम करब। चलो अम्मा शुरू करो तू, चलो शुरू करो फेरी ओरी।